तू मुरारी क जिम्मेदार कब से माने लगे? उनके चूल्ही प तावा न अटत है। हाँ? ओ जमींदार साहब, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग? ई का हुआ? अच्छा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। इस मेड़ से लेकर के और जहाँ तक निगाह चला जाए, वो दूर जंगल दिखाई दे रहा है जो, हाँ, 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 हाँ। वो सब हमरे हुए। हाँ, हाँ, मुंबई तो मैं कब का छोड़ दिया यार, मुंबई अब नहीं आना है। गाँव में बंगला खड़ा कर रहा हूँ और नया कारोबार खेती बाड़ी शुरू करने वाला हूँ। हाँ, चलो, चलो, ठीक है, बहुत जल्दी, बस खाली घर का डेंटिंग पेंटिंग शुरू हो और घर भोज में बुलाऊंगा सबको। और आना है भाई, भूलना नहीं है। हाँ, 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 ठीक है, ठीक है, रखिए, रखिए, रखिए। चलो, ये नौकर किधर गया भाई? है, नहीं दिख रहा है। ए नौकर, नौकर! हाँ मालिक। किधर था बे? मालिक, पेट झरत रहा, गे रहन झाड़ा फिरे। तुम साले देहाती कभी नहीं सुधरोगे, न टाइम देखते हो ना टेबल, शुरू हो जाते हो। अरे मालिक, जब लाग गए कस के तब का करी? और ये बता कि वो दोनों खटारा साइकिल बंगले के सामने किसकी खड़ी हैं? अरे मालिक, वो दोनों मजूरवन के हो, जौन मजूरिया करत है घरा में ही। तो उन्हें बता दे कि कहीं साइड में लगाएं, इंसल्ट होता है मेरा। ठीक है मालिक, बताई हाँ, उन्हें बता के और बोलना कि अब की बार से साइड में खड़ा करे। इधर आ, इधर आ, तू इधर आ। का मालिक? इधर आ, मेरी बात कान खोलकर सुन। हाँ मालिक। पूरे एरिया में जाकर पता लगा कि सबसे ज्यादा जमीन किसके पास है, उसकी तलाश है, उसके पीछे मैं कुछ पैसा इन्वेस्ट करूंगा, तभी तो प्रॉफिट होगा। ठीक है मालिक। हाँ, जाकर ढूंढ और पता लगा और आके शाम तक रिजल्ट बताना और मोबाइल नंबर लेना मत भूलना। मुरारी भैया। हाँ? आज सुरती ना खवतो, आज खवतो बिमल यार। आ तेरी की, ऐसा है भैया। का? कि फ्री में यहाँ खात हो, पैसा तो दियत ना हो, तो जवन मिलत है वह ले लो। हलो, पकड़ो, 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 उठाओ। बिमल उमल ना मिल पाई यार, ज्यादा अरे पैसा लागत है। अरे हे, अरे मुरारी बाबू। अरे तो का होई गए बे? अरे मुरारी बाबू, उ दिन अब दूर नाहीं रहि गए। कवन दिन रे? अरे जौने दिना के इंतजार रहा हमन का। हैं? अरे का भाई, साफ साफ बताओ भाई, मामला साफ साफ बताओ। अरे बहुत बड़ा मुर्गा मिला है। का भा, लॉटरी लाग गए? बहुत बड़ा मुर्गा मिल गया है। एक मिनट, एक मिनट, पहिले ई बताओ, ई तै 15 दिन से रहे कहाँ रे? दिखाई नहीं देत रहा, कहाँ रहे रे? वही जगड़वा में तो रहे ने। अरे कहाँ रहे हो, बतइहो पूरा। अरे मुरारी बाबू, सेठवा हमरे आइ गए हैं। आ, सेठवा? हाँ, बम्बई वाला सेठवा यहाँ है, वही बंगला पर रहेन और कहिस ही खेतिहर मनई है। आ, खेतिहर मनई? हाँ। ओ, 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 भाग सारे, भाग, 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 नहीं तो मारे नहीं से। मने एक्को बिस्सा सुई गोड़े के हमरे पास नाहीं है, और आवा है कहत है खेतिहर मनई है। हम कहाँ से खेतिहर मनई हेर ली रे? अरे मुरारी बाबू, दिमाग लगाओ, दिमाग। हाँ, दिमाग? कवन दिमाग लगाई रे, तहीं बताओ कुछ। अरे, उ कहा चाहत हो घरा बेच दे। घरा? अरे साले, घरा बेचे के नाव ले लिया तो मारब दिख ठिकाने आ जाए दिमाग। तोरे नाहीं समझबो रे। अरे थोड़ा दिमाग लगाओ मुरारी बाबू, दिमाग। उ नवा नवा आए है। हैं, दिमाग लग गए। लग गए? लग गए, दिमाग लग गए, लग गए दिमाग। हाँ, अब ऐसा है, ए, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। ऐसा है, ए, लड़के, दुकान देखो, यहाँ रहो। ए, रुक। हाँ? चले लागे, ही लागे? अरे नहीं, ही लागे ना, चले लागे न, पहले पूरी प्लान सुनो, प्लान सुनो पहले। ना, जब जाए लागे तो तनी डेंटिंग पेंटिंग में चलो, वैसे ना है। अरे यार, ठीक है, ठीक है भाई, अब बियाहे में कपड़ा सिवावा रहा, हाँ। और वही कपड़ा चौपरता रखा है भाई, वही पहिन पाइब, और हमरे कुछ नहीं है। हाँ। हाँ, तो सुनो, पहले प्लान सुनो। ठीक ना? ई बात परफेक्ट है। हाँ। सही है? अब हो ही गया अपन। तो ऐसा है कि अब आज के बाद ना तू हमें जानो और ना हम तुहका पहचानी। हाँ, ठीक? हमार तुहार कौनो नाता नहीं। हाँ, तू जाओ नौकरी करो, जाओ, हाँ, हाँ, जाओ, ठीक है, पैसा नौकरी के कमाओ बढ़िया, और मिला जाई अब्बे। तो गुरु, हैं? कहाँ से मिली अपन का हुलियवा? अब हमार तो भाई बियाह भय है, हाँ। तो हम बियाहे में सेट सिवावा रहा, हाँ। सदरी और पैंट और बुशर्ट वही घालब, और तू आपन देखो। कहाँ से देखी गुरु, कुछ ना कुछ जुगाड़ लगाओ तब्बे हमार काम हो पाए, ना हम तोहर साथ छोड़ देबे। अरे यार, हे, सहबलवा वाला तो धरा है, दूसरे के सहबाला बनाए रहन, तो भाई कपड़ा थोड़े दे दिए कि तू लेके चला जाओ, धरा है, वो धरा है, मिल जाई तू। अरे तो दे दियो, कमो हो जाई, फिर देखा जाई। चलो, चलो, आओ, ठीक है। आओ, चलो, आजिन चले खाए। भैया, हैं? होई गए यार कुलिहे, लेकिन पैंटवा गिरा जा। हो तो रसरी दिहा, उनका तनी कस के बान्हो। अच्छा, जौन मेर छगड़िया बान्हा जात। हाँ। अरे, हम सकर मुद्दी बांध दे। अभी जान लियो कि बहुत दिन बाद यका हम पहिरे हन, जब से हमार बियाह भवा है, तब से हम यह कपड़ा का हाथ नहीं लगाए होबे। चलो ठीक है, दिक्कत ना है, जैसे जैसे सही है। आओ तनी हाव भाव अमीरन वाला रहा है। अरे ना पूछो। हाँ, हाँ, अबे किधर रह गए वो तेरे जमींदार, गाँव के गंवार साले? अरे मालिक, अउते होइहैं। अउते होइहैं। हाँ मालिक, अरे अइसन ना बोलो, गाँव के गंवार मालिक। बहुत खेतिहारा है उधरे। अबे चूतिए, मुंबई में मुझसे मिलने के लिए लोग अपॉइंटमेंट लिया करते थे और 1 घंटे से बैठाया है, चूतिया समझा है क्या? अरे मालिक, अउते होइहैं। और तेरे से बोला था मोबाइल नंबर ले आना, तो नंबर लाया क्यों नहीं है? अरे मालिक, नंबरवा ना लाए पाएन, भुलाई गए, अउते होइहैं, लेकिन मालिक ई जानो ना कि पूरा गउँवा उन्हीं में आवत है। अच्छा। हाँ, बहुत बड़े हैं। चलो ठीक है, देखते हैं कितने बड़े जमींदार है वो। कहाँ रहि गए हो सारे कुल? बिलवइबे तो नाहीं लाग हैं। अभी मलिको गरमात है बाबू। सेठ लागित है ना जमींदार? अरे तोहरे समनो अच्छे अच्छे जमींदार फेल हैं। अच्छा, अच्छा, ठीक है। मालिक नहीं हुए। अच्छा, अच्छा, गुड आफ्टरनून सर। अरे, गुड फ्राइडे। ये क्या बोल रहा है भाई, कुछ समझा? नहीं समझन मालिक। अरे कुछ बैठने बैठने के लिए मंगाइए भाई, कि हम खड़े रहेंगे? दो कुर्सी लेके आ, जल्दी से लेके आ। हाँ, कुर्सी मंगाओ। बताओ, कितना जमीन है तुम्हारे पास? पहले बैठने दो, फिर बताते हैं, और बताएंगे नहीं, दिखाएंगे। अच्छा। हाँ। हाँ, लाओ, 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 कुर्सी लगाओ। चलो, ठीक है। ए, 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 टूटही कुर्सी, टूटही कुर्सी पे यहाँ जमींदार साहब का बैठाई। मार एका, मार, मार, थप्पड़ मार, थप्पड़ मार, थप्पड़ मार। ए, ए, हाथ क्यों लगाया मेरे आदमी को, हैं? समझा इसको। समझाए? टूटही कुर्सी पे बैठे हैं। जमींदार साहब टूटही कुर्सी पे बैठे हैं। जमींदार साहब, ई नया डिजाइन हुआ है। हाँ। डिजाइन है, सारे उल्लू बनावत हैं। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। चलो, बैठो, बैठो। डिजाइन है तब बैठ जाता, नहीं तो नहीं बैठता। हाँ, हाँ, बैठो। हाँ। तुम गाँव वाले क्या जानो? हाँ? ये कौन से जमींदार हैं साले? 50 रुपए की स्लीपर चप्पल पहने हुए और बोल रहे हैं अपने आप को जमींदार। हे, तुम लोग कैसे जमींदार हो? 50 रुपए की स्लीपर चप्पल पहन के घूमते हो। हैं? हैं? ए, पहिला नंबर तो तुम सेठ होइहो तो मुंबई में होइहो, ई हुए हमार गाँव। और दूसरा नंबर चप्पल हुए, ठीक है, और गाँव के शान है चप्पल, अच्छे अच्छे पहिरत हैं चप्पल। तुका खेत से मतलब है कि चप्पल से मतलब है? अबे, चप्पल और जूते से आदमी की इमेज पता चलती है। हम लोग उधर बाथरूम में भी ऐसा चप्पल नहीं पहनते हैं। तेरी की, अरे हे, बहुत भारी बेइज्जती होत है बे, जूता उता नाहीं रहा तोरे लगा? अरे जूता ना रहा, कौनो भारी पंच मारो, भूल जाई चप्पल वाला बात। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है। क्या तुम लोग फुसुर फुसुर कर रहे हो, हाँ? हम लोग ये विचार कर रहे थे कि मुझे ऐसा लग रहा है कि हमारा तुम्हारा नहीं जमेगा भाई। क्यों नहीं जमेगा, आखिर बताएगा कुछ? अरे तुम चप्पल जूता देखत हो, अब 1 कट्ठा बेच दी तो सारे सोने के चप्पल गढ़ाई लियो, पहिर के पूरे गांव में घूमी। तुका खेती करे के कि चप्पल देखे के, पहिले ई बताओ। नहीं, कैसा आदमी के पास बुलाए ला है भाई? ए, ए भाई, ये पहले ये बता कि कितना तेरे पास जमीन जायदाद है, ये बता। जमीन? हाँ। हम तुका पहिले न बताए हैं कि जमीन हम वस ना बताइब, जमीन चल के दिखाइब और देख के अखिया ना चौन्हियाई जाई तो बतायो हम्मै। अच्छा, चलो ठीक है, दिखाओ। हाँ, चलो, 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 आओ, चलो। आओ, आओ, इधर आओ पहिले। हाँ, चलो। आओ, आओ। अरे, कहाँ तक चले भाई, पैर दुखने लगा। कितना दूर आए हो, बस रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, यहीं रुको। देखो, अब मैं भाई अपने खेत में कदम नहीं रखूंगा। अच्छा। हैं? ये देख रहे हो मेड़, इस मेड़ से लेकर के और जहां तक निगाह चला जाए, वो दूर जंगल दिखाई दे रहा है जो, हाँ, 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 हाँ। वो सब हमरे हुए। ओ मालिक, हाँ। इतना भर नाई, दो तीन जगह और है। अच्छा, अच्छा। हाँ। तो कितना होगा वहाँ? वहाँ और वही 2-4 बीघा है। ए, ए, मार एका, मार, मार कस के मार, मार भड़ाक से। ए, तुम लोग क्या कर रहे हो यार? अरे वो कम बता रहा है, 2-4 बीघा नहीं, 200-400 एकड़ जमीन है। हाँ, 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 भुलाई गए रहे। अच्छा, अच्छा। और ये देख रहे हो ये बाग, आम का बाग है ये। हाँ, हाँ। अभी नया नया लगवाया हूँ, इसी में आम जो है खाने वाने चला जाता हूँ मैं। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। और बाकी खेत में कदम नहीं रखता हूँ, पूरा खेत पड़ा रहता है गरीबों के लिए। अच्छा, ये बताइए भैया हाँ? कि कुल मिला जुला कर कितना एकड़ जमीन होगा आपके पास? इनका बताओ, बताओ, हम लिखित में थोड़ा जाने थे। लगभग 400 करोड़ का पूरा एकड़ जमीन होगा, ठीक है? अच्छा, 400 करोड़ का? हाँ। हाँ? हाँ मालिक, होई। सही कह रहा है? हाँ मालिक, और का, मने पूरा गउँवा आवत है इनहीं सब मा। अच्छा। हाँ। तब ये भी मत कह देना कि मेरा बंगला भी इन्हीं की जमीन में आता है। आता नहीं है, लेकिन आता था। जो दादा परदादा थे इनके, वो गलती से एक टुकड़ा बेच दिए थे, ठीक है? अच्छा, हाँ, तो ठीक है, वो जमीन हमारी है। अरे, सुनो, अब उस पर भी हक ना जमाने लगना। तुम्हारा बंगला ही नहीं, पूरा गांव ही मेरा है। बस दे दिया हूँ गरीबों में दान कि रहो, खाओ, अपन ऐश करो। लेकिन मेरे बाप दादे खरीदे थे, दान में नहीं दिए थे तुम, क्योंकि मैं खानदानी रईस हूँ। अरे वो छोड़ो, जाने दो, बात करो बिजनेस का। हाँ, देख लिए ना खेत, देख लिए ना? हाँ, देख लिया, अब इतना इतना हर जगह है, हर गांव में, जिस गांव में चले जाओ, हर गांव में इतना इतना जगह है। जब इतना सारी प्रॉपर्टी है तो इसके साथ कारोबार करने के लायक है। चलो ठीक है भैया, हमारा तुम्हारा कारोबार में हिस्सा जम जाएगा। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हाँ। हाँ मालिक। हाँ। इन्हें यहाँ से कौन कारोबार करिहैं? ए, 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 मार, मार, मार का मार, मार का मार, मार, बहुत बोलत है। क्या तुम लोग हरदम मारपीट बच्चों की तरह लगाए रहते हो? अरे वो छोटी छोटी बात ये करता है मालिक के साथ। तोहार नौकर खराब है, ओका बदलो, ठीक है? तू अपनी आदत में सुधार ले आ, नहीं तो बहुत बुरा होगा। हाँ, ना मालिक, सुधार है। अब ऐसा है कि अब चलो घर पे, सारी डीलिंग वहीं होगी, चलो। हाँ, हाँ, चलो, चलो, ठीक। हाँ, तो भैया, आपकी खेती तो मुझे पसंद है, खेती करने के काबिल है। अच्छा। अब ये बताइए कि कितना पैसा मुझे इन्वेस्ट करना है और किस हिसाब से मुझे इनकम होगा? तो देखो भैया, हाँ। तू हो बम्बइया सेठ, हाँ, हाँ। और हम होई गांव के देसी किसान। हाँ। तो अब इन्वेस्ट उन्वेस्ट तो हम नाहीं जानित है, बस अत्ता जानित है कि खेत हमार रही और ओमें जितना खेती के पैसा लागी वो पूरा पैसा आपके रही, और जितना भी फसल होई ओका आधा आधा आपस में बांट लिया जाई। हाँ। मंजूर है ना? मंजूर तो है, लेकिन ये बताओ कि जो भर्ती लगेगा खेती करने में, उसमें भी आधा आधा देना है ना तुम्हें? नहीं, नहीं। हाँ। अब वो सब हम ना देबे। अच्छा। खेती हमार हुए, मने करे को करो, नहीं तो चलिए, चल रे, चल। अरे, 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 रुको, रुको भाई, पूछने वाली बात थी तो पूछ लिया, इतना गुस्सा क्यों कर रहे हो भाई? नहीं, नहीं, पूछे वाली बात है, हमें बतावा, वही बतावा कि खेत हमार, पैसा आपके, जौन फसल होई आधा आधा। अच्छा, अच्छा, ठीक है, तो मुझे डील मंजूर है और कल से खेत में काम चालू करवा दो, धान वान की रोपाई। हाँ, हाँ, अब रोपाई तो यही लागे ना शुरू होइ पाई, पहले भाई बिया उआ डाले के पड़ी, और बिया डाले से पहले ओकर जोताई करवावे के पड़ी। तो जोताई के लिए ट्रैक्टर चाही। हाँ। अब अत्ता लंबा खेत है तो दूसरे ट्रैक्टर से जो जोतवाई तो बहुत पैसा लाग जाई। हाँ। तो ट्रैक्टर आपन खरीदे के पड़ी ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो पहले तो आप पैसा दियो, हम काल लेके आई ट्रैक्टर। हैं? ट्रैक्टर? इतनी लंबी खेती होते हुए तुम्हारे पास एक ट्रैक्टर भी नहीं है? अब देखो भैया, हम तुसे पहिले न बतावा है कि हम खेते में कदम नाहीं रखित है, तो ट्रैक्टर जो होत तो हम ओका जोतवाए के वो खेती करवाए न लीत। अच्छा, अच्छा, तो यानी बंजर खेती पड़ी रहती थी? बंजर नाहीं पड़ी रहत ही। ओमहन गाय गोरू चरत रही, गोबर ओबर करत रही, देसी खाद पड़ा है, बिल्कुल एक नंबर खेत है। अच्छा, अच्छा। हाँ, अब ऐसा करो, पैसा मंगाओ, अब टाइम खराब ना करो, हम लइके आई जाए के ट्रैक्टर, और हमरे हुक्का पिए के समय होए लागा, अब हम जाए वाले हन। अच्छा, तो ये बताओ कि कितना पैसा लगेगा एक ट्रैक्टर खरीदने में? अब एक ट्रैक्टर में यहाँ 10 लाख लागी। ना मालिक, झूठ बोलत है। 5-6 लाख के ट्रैक्टर आवत है। ए, मार, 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 मार का, दू थप्पड़ मार, दू थप्पड़ मार। अरे यार, तुम लोग शोर मचाओगे, मैं तुरंत एजेंसी पर पता करता हूँ कितने में ट्रैक्टर आता है। ए, ऐसा है, एजेंसी में पता ना करो। 7-8 लाख में, ठीक है? हाँ। और उसमें जौन हल वगैरह होता है, वो सब साथ में आएगा ना? ट्रैक्टर के साथ रोटावेटर लेके पड़ी, ट्राली लेके पड़ी, तो कुल मिला जुला के 10 लाख के खर्चा होइ जाई भैया। अच्छा, अच्छा। हाँ, तो 10 लाख दियो। अच्छा, 10 लाख रुपए दे दूं तो कल से कारोबार चालू हो जाएगा ना? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, चलो ठीक है। ए, हाँ मालिक। नौकर, जाके अंदर सेठाइन से बैग मेरा काला वाला मांग के लाओ। ठीक है मालिक, लाओ। हाँ, लेके आओ, लेके आओ। चलो ठीक है, तुम्हें 10 लाख रुपए मैं दे रहा हूँ और कल सुबह से काम स्टार्ट हो जाना चाहिए। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ये सारे इतना लंबा लंबा खेल खेलत हैं। राम जी तो गए रहे बनवास और ये सार लोग पकड़ जइहें तो जिया नहीं है कारावास। हेलो। अरे, क्या हुआ भाई? हाँ, लाओ, लाओ, लाओ। देखो जमींदार साहब, हाँ, हाँ। ये पूरे 10 लाख रुपए हैं। अभी कल मैंने बैंक से निकाल के और ऐसे ही अलमारी में रखे हुए थे और वही पूरे पैसे हैं 10 लाख। अगर गिनना चाहते हो तो तुरंत गिन सकते हो। ठीक है, ठीक है, लाओ, लाओ। अब गिनबे तो नाई, लेकिन देखब जरूर। हाँ, देख लो, देख लो। हाँ, हाँ। हाँ, और ध्यान से सुनो। हाँ, हाँ, कल सुबह से ट्रैक्टर मेरे खेत में काम चालू करने आ जाए। आप निश्चिंत होके घरे बैठो, कल ट्रैक्टर आइ जाई, ओकरे बाद फिर जोताई चालू, ठीक है? ठीक है, ठीक। हाँ, ठीक है, चलो, चलो, चलो। ठीक। चलो, तुम पानी लेके आओ, प्यास लगी है, जल्दी लेके आओ। आओ, आओ, आज सेठवा से 10 लाख फिर ऐंठे क है। नाही गुरु। हैं? अबहिन अगले बरिया 10 लाख लिहो रहा। हाँ। ओका शंका होए लागी कि एन्हन कुछ बहरूपिया तो ना है। हाँ, सही बात है। कम कम कइके लियो, दुइ चार दाईं लियो, ठीक है? चलो ठीक है, तो अबकी 5 लाख लिया जाई। हाँ, तब और का। लेकिन अच्छा गुरु। हाँ। कहूँ कह ना दिया सेठवा कि ट्रैक्टरवा देखाओ जौन लइ गए रहो पैसा का। हो तो ट्रैक्टरवा बताई दिया जाई कि खेते में चलत ही, केहू के ट्रैक्टर लइ जाके दिखाई दिया वो लेवा लीचड़ मा सार जावे ना करी। हैं? हाँ, आओ, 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 आओ। कहाँ है सेठवा? अरे होई यहीं घरा में यहाँ। ओ सेठ, सेठ, ओ सेठ, अरे कहाँ हो भाई? ओ जमींदार साहब, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग, ई का हुआ? अच्छा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। बाप सेठ जी, ऐसा है, हाँ, हाँ। ट्रैक्टर आइ गए, अच्छा। खेते में चले लागा। अच्छा, अच्छा, अच्छा। खेत पूरा जोत गए। हाँ, हाँ। लेकिन अब भाई, उम्हे बिया भी तो डाले क है। हाँ, हाँ, बीज तो, बिना बीज डाले थोड़ी ना काम चलेगा। तो बिया के पैसा लाओ। अच्छा। हाँ, बिया के पैसा लाओ। हाँ, तो बीज का कितना पैसा देना पड़ेगा? अब कुल मिलाई जुलाई के 500 एकड़ में बोवे के है। हाँ, हाँ। हाँ, तो 5 लाख रुपया तो लाग ही जाई। 5 लाख का बीज है, इतना रुपया लगता है? ए नौकर, नौकर, इधर आ। बिया के महंगाई है। ये बता कि ये लोग 5 लाख रुपए बीज का पैसा मांग रहे हैं, तो 5 लाख रुपए बीज का लगेगा? नाही मालिक, 1 लाख रुपया लागी खाली। हाँ, ए, मार, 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 मार का, मार, मार। ओ, सही तो कह रहा है, 1 लाख के बीज में इतना सारा खेत नहीं हो पाएगा। देखो, धान यह समय 350 रुपया किलो हाइब्रिड आवत है। हाँ, हाँ। अब 350 रुपया के हिसाब से जोड़ लियो कि 500 एकड़ में यहाँ बोवे के है, कोनो छोटी मोटी खेती ना है, तो उतना भाई लाग जाई। ऐसे बिजनेस शुरुआत में ही ऐसे करबो तो आगे कैसे प्रॉफिट हो? ये ना कह पइहें हो, चलो आओ, चलो। ए, ए, सुनो, देखो, 10 लाख रुपए तो मैं ट्रैक्टर का दे चुका हूँ और 5 लाख रुपए बीज का दे चुका हूँ, तो कुल मिला जुला कर 15 लाख रुपए तुम लोग ले चुके हो। अभी कहाँ ले चुके हैं? 5 लाख लाओ। ओहो, अभी 5 लाख तो दे ही रहे हैं भाई, तो मिला जुला के 15 लाख रुपए का हिसाब चाहिए मुझे। अब हिसाब का है ओमन, हिसाब तो पूरा है ये भाई। खेती में जब तू आधा लेहो तो भाई आधा के फसल तुहें मिली। अच्छा, अच्छा, ठीक है, चलो। 15 लाख रुपए तुम लोग पा चुके हो, बस ये जाने रहो। हाँ, हाँ, तो 15-20 लगइबो तो 50-60 कमइहो नाहीं। ठीक है नौकर, जाके मेरा काला वाला बैग उठा के लाओ। कौनो काम धंधा करे के ना है, पैसा वैसे कमाए लेके आया हो, हुआँ सेठ बन के जमा हो। अरे ठीक है भाई, पैसे से पैसा कमाता है। हमारा जो है बम्बई में बहुत बड़ी फैक्ट्री चल रही थी। हाँ, हाँ, लाओ, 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 लाओ। लो, 5 लाख रुपए इसमें पूरे हैं। ए, हाँ। पैसा देखो, पैसा देखो, पैसा देखो भाई, भरोसा तो हम अपने बप्पा पे यहाँ ना करी है। हाँ, ठीक, हाँ, ठीक है, ठीक। ठीक है, जाओ, जाओ तुम लोग, लेकिन खेती एक नंबर की होनी चाहिए। हाँ? हाँ, हाँ। और प्रॉफिट बढ़िया आना चाहिए। अच्छा, अच्छा, ठीक है। Good morning, good morning. जाके बता दो साले को कि बोटी बोटी करके अगर नदी में नहीं फेंक दिया तो मेरा नाम नहीं। हैं? साले ज्यादा सयानापन कर रहा है। हाँ, साला दिमाग खराब करके रखे हैं। सेठ जी, गुड आफ्टरनून। हैं? ये क्या कह रहा है भाई? अरे, उ हम वैसे कह पाइत है ना, तो वैसे करबै। अच्छा, हाँ, अच्छा। हम यह लिए आया हन कि जैसे खेत भी जोत गए, बिया भी पड़ गए, अब ऐसा है कि मजूर लगाए के ओका बैठुआवे के है। अच्छा, अच्छा। हाँ, तो पैसा लाओ, मजूर लगाई, फटाक से बैठाए जाए 4 दिन में भाई, बढ़िया पानी बरसा है। अच्छा, तो 5 लाख रुपए पूरे बीज में खर्च हो गया। हाँ, हाँ, सब एको रुपया नहीं बचा। हाँ। अब मजूर के मजूरी और खाद वगैरह जो डाला जाता है, हाँ, वो बस। तो 5 लाख रुपए में हो जाएगा? हाँ, अरे, बिल्कुल होइ जाई 5 लाख रुपया में, यहाँ तुरंत लाओ, एकदम हम करवाए देबे। अच्छा, यानी 10 और 5 15 और 5 20, हाँ। यानी पूरे 20 लाख रुपए ले रहे हो तुम। अरे यार, तू पैसा बहुत जोड़त हो यार, ये पैसा बहुत जोड़त है यार, हम इनके साथ खेती ना कर पाए। ए, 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 लागत बनिया रे। 15 लाख रुपए ले चुके हो और ज्यादा दिमाग लगाने की कोशिश मत करना है नौकर। हाँ मालिक। जाकर मेरा काला वाला बैग लेकर आओ। लाइत है। हाँ, जल्दी लेकर आओ। नौकर, जल्दी लाओ, जल्दी। हाँ, जल्दी लेके आओ। भाई, हिसाब किताब बहुत जरूरी है, बाद में फंसने फंसाने वाला मामला बहुत खराब होता है। बम्बई में मेरा एक वर्कर था, 50,000 रुपये चोरी कर लिया था उसने। 5 लाख रुपए उसके पीछे खर्चा करके उसका बोटी बोटी करके गांव में भिजवाया था, हैं? मालिक। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, चलो, दियो। लो, ये पूरे 5 लाख रुपए हैं और 20 लाख रुपया तुम लोग पा चुके हो और पूरे धान की फसल का जितना भी खर्चा होता था, मैं दे चुका हूँ। हाँ, देखो, चेक कर लो। हाँ, ठीक, ठीक है। चेक कइ लिहन, कुल पैसा धरा है। अब आप तनिको भर चिंता ना करो, घरे बैठो, वो पलथी मार के। और हम चलित है और धान लगवावे के शुरू करित है। हाँ, जाओ, ठीक है? जाओ, जाओ। अब 3 महीना बाद आपका धान तैयार हो जाई। और आपका अगर काम वाम देखे क होई तो चला आयो, मनई वनई वहीं बिया काटत होइहैं, देख लिहो। चलो, चलो, वो तो मैं देख लूंगा, ऐसे थोड़ी ना काम चलेगा, अब जाना ही पड़ेगा खेत तक ना। हाँ, हाँ, ठीक, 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 ठीक। अच्छा सेठ जी, गुड मॉर्निंग। जाओ, जाओ भाई, जाओ तुम लोग। अरे नौकर। हाँ मालिक। ऐसा है कि चलकर मुझे उनका खेत दिखाओ पहले, जो रोपाई कराए हैं वो सब देख कर आता हूँ भाई। अच्छा। हाँ, चलो बताओ। चलो मालिक, चलो दिखाई। चलो दिखाओ, 20 लाख रुपए इन्वेस्ट कर चुका हूँ, तो थोड़ा सा देख के तसल्ली तो मिल जाए कि किस तरीके से खेती किया है उन लोगों ने। ठीक है। हाँ। अरे नौकर, कितना दूर अभी चलना पड़ेगा? बस मालिक, यही साइड जाओ। अच्छा, अच्छा, यहीं? हाँ। चलो, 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 फटाफट देखते हैं क्या पोजीशन है। ये कुल हुए मालिक। अच्छा। हाँ। चलो, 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 आओ, जल्दी, जल्दी आओ। अरे ओ मजदूर, थोड़ा तेज हाथ चलाया वाला करो, क्या स्लो स्लो काम कर रहे हो? का हुए बे, जोकड़ एस चोकरत है? हमार खेत हुए, चाहे हम काटी, चाहे बैठी, चाहे सूती, तोहार काहे पेट पीरा? चलो यहाँ से। तेरा खेत है? अरे सपना अपना तो नहीं देख रहा है? यार तू सपना तो नाहीं देखत हो, आज दिमाग यहाँ खराब करे हो, तुमसे के बताओ कि तोहार खेत हुए, हमार नाहीं हुए। अरे मेरा खेत नहीं है, लेकिन वो जो जमींदार है तुम्हारे गांव के, वही तो बैठाएंगे। अरे कवन जमींदार भैया, काहे दिमाग कच्चा करे हो? अरे यार, तुम्हारे गांव के जो जमींदार हैं मुरारी, उन्हीं का खेत है ना ये। तू मुरारी क जमींदार कब से माने लगे? उनके चूल्ही पे तावा नहीं अटत है। हैं? अरे क्या कह रहा भाई? हमें नाहीं मालूम मालिक कुछ। नहीं मालूम है? नाहीं मालूम है। अबे तू ही तो लेके आया था। हाँ तो लेके आए रहन मालिक, उन्हें जमींदार रहे तब लेके आए रहन। और जमींदार थे और आज कंगाल हो गए, लेकर चल मुझे उनके घर। हम ना जाइत है मालिक, हम जाइत है, जब तोहरे कुछ बचबे न करा तो हम का करब? हे जोकर भैया, इधर सुनो। हाँ। अरे मुरारी हमरे गाँव सबसे फराड आदमी है, सबसे मक्कार आदमी है, लुक्खा आदमी है। वह उनके सुई गोड़े जमीन ना है, तू उन्हें जमींदार बतावत हो। अरे बाप रे बाप, ये तो गांव वालों को मैं गंवार समझता था, बुद्धू समझता था, लेकिन ये तो शहर वालों से भी बड़े चीटर निकले। इसी वक्त अपना बोरिया बिस्तरा बांध के जाना पड़ेगा बम्बई, नहीं तो ये बर्बाद कर देंगे। अभी तो 20 लाख का चूना लगा है, पूरी प्रॉपर्टी ले दे लेंगे। हैं?